देखिस रे चुलबुला के माई, गठाई गए अपने सबके। रुपयो मिल गया, अभी आवा ना आए बस, अरे सुखवा से अपने सढ़वाइन के। हाँ, जिंदगी बची अपने सढ़वाइन के। हाँ, चुलबुला बप्पा, एकदम बहुत बढ़िया प्लान बनाए रहे, तोहार प्लान सक्सेस होइगा। अरे, तो बनवारी पांड़े के दिमाग लाग रहा है, हम बनवारी पांड़े के। हाँ, हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। हमरे दिमाग के आगे केहू टिक ना पाए। मान गयो चुलबुला के बप्पा, तू यहाँ बहुत बड़ा दिमागी। पहले तोहरे देहिन जांगर नाई न, लेकिन दिमाग कूट कूट के भगवान देहे हैं। अरे मटका, के जांगर नाई ना हमरे। अरे का हम केहू से कमजोर हई? बढ़िया खाए पिए हष्ट पुष्ट बॉडी बनाए हई। का तोरी खान हम मोटाई जाई, तू फुलाई ले, तब हम बढ़िया देखाब। अरे नहीं चुलबुला बप्पा, है नहीं कहत हई हम। अरे जीजा, तोहरे दिमाग के कौनो तोड़ ना है ना है दुनिया में। जवन जवन तिगड़म लगाया हो जीजा कि सारे सुखवा के बियाहवा उसट होइगा और पैसा के पैसा मिल गया अपने सबका। अरे साढ़ू, बस रहा कुछ दिन हमरे साथे, देखा तोहरा दिमाग तेज कइ देई थी। अरे बनवारी बेटवा हो। अरे लफंगवा आई गई का सारे कुल? अरे बनवारी, समधी कहाँ हो? अरे हाँ, चुलबुला बप्पा, उन्होंने हुए हैं या काटे। सुखवा का मामा और छेदी काका, ये नहीं सब हुए आवत है फिर से अपने घर में। ए, चुलबुला के माई रे, सीरियस हो जा, सीरियस हो जा। तने सारन का डाउट ना होए कौनो। साढ़ू हो, तू सीरियस हो जा। अच्छा ठीक बा जीजा। अरे बनवारी, कुछ खबर मिली हो तोहरे सढ़वाइन के? अरे सुखे के मामा, कहाँ भाई कौनो खबर नाई मिली हो। पूरा गांव, मोहल्ला, टोला, और का कहत बम्बई, सूरत, सब जगह तो पता लगवावत हई। कहूँ पता ही नाई मिलत बे कहाँ भाग गइन हमार सढ़वाइन। अरे समधी, बहुत रुपया खर्चा किहे रहन हो बियाहे में। सऊदिया से इतना रुपया कमाए के लाए रहन, सोचे रहन कि चल के अपने भतीजे के बियाह बढ़िया धूमधाम से करवाउब। 5 साल के सऊदिया कमाई कुल यही सुखवा के बियाह में लगाए दिहन। हे भगवान, बियाह नाय बाद दुल्हनिया भाग गए, हमार तो कुल कमैया माटी मिल गया हो। अरे तो हम काव कइन सकी थी। अब सढ़वैनिया के मन में काव रहा, काव नाय चलत रहा। अब हम थोड़ो देखत हई, हम तो अपने वारिस पूरा फिक्स कइ देहे रहन बियाह। लेकिन का बताई, हमार सढ़वैनिया दगाबाज निखरी, बियाहवा से पहिले न भाग गए। अरे मोरी बहिनी, का जानी कहाँ चली गई हमार बहिनी, कौनो अता पता ना लागत बा। अरे मोरी बहिनी, अरे तना कोशिश करो बियाह। अरे मोरी मैया, भाग गई कटाई के हमारी नकिया। अरे चुलबुला के माई, रोवा ना रे, अब जवन लिखा बा भाग में ओका के बदल सकत है। अब अपने सबके कौनो एमा दोष थोड़ो बा। अरे बनवारी बेटवा, तू तो यार पुलिसों में है, तोहार साढ़ू दरोगा में है राजू, पुलिस उलिस से पूरा छानबीन करवावा पुलिसवन से, करवावा पूरा जिलवा में, पूरा देशवा में, कहूँ न कहूँ तो मिलिन जइहें सढ़वाइन। अरे यार छेदी काका, का हम मन मार के बैठा थोड़ा हई? अरे हम पता लगवावत हई, पूरा फोर्स लगवाए देहे हैं हमार साढ़ू सढ़वाइन का हेरे में। हाँ, पूरा चप्पा चप्पा गली गली हेरतिया है पुलिस, लेकिन अबहीं तक का बताई, कौनो पता ही नहीं चलती बा कहाँ चली गई हमार सढ़वैनिया। अरे समधी, अब रुपया पैसा जितना चली गए तो ओके तो हमें ज्यादा उनाई ना, लेकिन ज्यादा चिंता हमरे यही सुखवा के बा। जब से सुखवा बेचारा सुनिस कि दुल्हनिया भागी गए, तब से बेचारा रोतई बा दिन और रात 24 घंटा। आज जान लिया राते भर बेचारा सोए नाई ना, रोए रोए एकदम पूरा बिस्तरा गील कइ देहे बा। ए सकुनी मामा, तुहूँ जस बात करता है, रोए से भला बिस्तरा गील होइ जाए? ए सार सुखवा मूते होए सार तब बिस्तरा गील भा बा। ए नाही हो बनवारी, सुखवा मूते उते नाई रहा, बेचारा रोते रोते कुल बिस्तरा भीज देहे बा। अरे बड़ा दुख बा बेचारे का, ओकर बियाह नाई भवा। हम अपने सुखवा से वादा किहे रहन कि एकर बियाह हम करवाई तब्बे जाब सऊदिया, लेकिन का बताई, हम अपने भतीजे के सपना नाई पूरा कइ पाया। अरे सपना तो हमारा सार नाई पूरा भवा। सोचे रहन कि बराती में हचक के एक दाईं नेवता खाब, ओकरी बाद प्रीत भोजन में नेवता मिले, वहूँ दाब के पूरी सब्जी खाब। लेकिन का बताई, सारे के सब चौपट होइ गए। अरे हमें तो लूट लिया बनवारी की सढ़वाइन ने, हौसी डाइन ने, हौसी डाइन ने, हमें तो लूट लिया बनवारी की सढ़वाइन ने, हाँ वही डाइन ने, हौसी डाइन ने। ए सारे सुखाऊ, डाइन और चुरैल ना रहिन हमार सढ़वाइन। ए सारे, तहिन कुछ अंटा संट कहे होबी, तब्बे भाग के गइन सारे, तोसे बियाह नाई करिन सढ़वाइन। अरे हमें पहिले डाउट रहा, तोरे कुंडली में सारे इतना दोष रहा, शुक, शनिचर, राहु, केतु सब सारे बैठा रहे। केतना पूजा करेन, केतना कुल हम सही करेन, लेकिन सारे तोर कुंडली ठीक नाई भई। पता नाई सारे कौने नक्षत्र में सारे जन्म लेहे अहा। सारे ते पृथ्वी सारे बोझ है, बोझ सारे। भैया काटू सुखा, हमरे बहिनी कुछ कहा ना उल्टा सीधा। इतना नीक हमार बहिनी बा। कौनो न कौनो मजबूरी रही है हमरे बहिनी, तब्बे भाग के गई बा। अरे समधिन, माफ कइ दिया बेचारे का, बड़ा दुख परा बा ओकरे करेजा पे। हाँ, बनवारी बेटवा, समझा करा बेचारे के दर्द। अरे सारे समझे का बा? गलती हमरे सबके थोड़ा कौनो बा? यह सारे, यह कुछ फोने पे कहे होई, तब्बे हमार सढ़वाइन गई है। अरे समधी जी, छोड़ा, जवन होइगा तवन होइगा, माफ करा। अरे सुखे के मामा, जौने कमाव ताईं आए हा, ऊ वाली बतिया करा राजू, ई सब छोड़ा झंझट। हाँ तो बनवारी देखा, अब बियाह तो भवा नाहीं तोरे सढ़वाइन से हमरे सुखवा के। तो हम कहत हई जवन हम दक्षिणा उक्षिणा देहे हई एडवांस में, तुमका नेग ओग देहे हई, 10 लाख पहिले देहे रहन, ओकरी बाद और देहे रहन 1,01,151 रुपया। बादी में फिर गहना गुरिया कुल देहे रहन, सोने के जड़ाई के, तोहरे मलकिन की ताईं नौलखा हरौ देहे रहन। हाँ तो? हाँ तो का, अब बियाहवा तो भवा ना, तो कुल चीजिया हमें वापस कइ दिया जाने। हो तोरी ऐसी तैसी, अब्बे सारे कटहर वापस कइ दियब हम तुहें। अरे जवन कुछ देहे रहा, वो सब नेग में देहे रहा। नेग के सारे सामान वापस नाहीं दिया जात है, हाँ? चाहे बियाह हुआ चाहे नाहीं। अरे अब बनवारी बेटवा, अइसा ना करा हो, पूरा कमाई लगाए देहे सुखो के मामा अपन। राजू, अइसा ना करा बेचारे का साथे, नाहीं तो बेचारू रोड पे आ जइहैं। अरे रोड पे आवे चाहे जाए कटोरा लेके भीख मांगे सारे इन्हन। नेग वेग मिला बा सारे, वो वापस ना करब हम, हाँ। अरे भैया, जब बियाहवा ही नाहीं भा तो राजू वापस कइ दिया हमार सामानवा, रुपयवा जितना देहे हई। अब तोहार सढ़वाइन भाग गई तो हमरे सबके थोरो गलती बा। अरे तो सारे का हमार गलती बा, हैं? हम भगवाए सारे अपने सढ़वाइन का? सरऊ, एक्का रुपया वापस न करब, हाँ। हमार एक्का गलती हमा हुआ तो हम सोचबो करीत, तो सबका एक्का रुपया न लीत हम, लेकिन हमार कौनो गलती नाहीं ना हमरे कुल घरन के, हाँ। अरे बनवारी बेटवा। हाँ, का भा अम्मा, अब तुहका का होइगा? एक तो वैसे सढ़वाइन के जाती दिमाग खराब होइगा बा, अब तुहू आइ गई बीच में दिमाग चाटे। अरे बेटा, परेशान ना हो रे, तोर सढ़वाइनिया कहीं भाग के ना गई बा। हाँ? अरे वही अपने नैहरवा गई बा। अबहीं हम समधिन के लगा फोन करे रहे तो नहीं बताइन कि यहीं आई बा। झूठा ही तो परेशान है बेटा, यारी यारी पुलिस लगा के हरवावत है, बम्बई दिल्ली। अरे का कहत अहा बूढ़ा, बनवारी के सढ़वाइनिया नैहरवा में बा? अरे तब तो यार बनवारी फिर जल्दी से बलुआवा यार, अपने सढ़वाइन का लइके आवा हियाँ, बियाह करवा सुखवा के फट्टा धनी।